देखे सारे सिक्की ललवा हमार दिमाग, के सारे मुर्गी बनाएन। अरे बनवारी भैया, मुर्गी नाय राजू, तू तो बड़का मुर्गा आज फंसाए दिहा। अरे यार, त तू पंडित आदमी, ज्ञानी आदमी, बुद्धि त राजू तोहरे अंदर कूट कूट के भरी बा। हाँ पंडित, लॉकडाउन में कहाँ घूम रहे हो? अरे साहब, साहब, नमस्ते, नमस्ते। नमस्ते गया तेल लगाने। ले बताओ, कहाँ से आ रहे हो? तुम्हें नहीं पता लॉकडाउन लगा है, बाहर निकलना मना है? अरे साहब, बस यही जजमान तो ट्रेलर रहा भैया, आगे वीडियो बहुत मजेदार बाय, लेकिन उससे पहले भैया वीडियो के सब जने लाइक कर दीजिए। राजू भैया नवा हुआ भाई, ये चैनल हमारा ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो के नीचे भैया ऐसे ललकी बटन होए भैया, ये बटन का दबाए भैया, एका करिया कर दिया जाए। अरे बाद में भैया घंटी दबाई दिया जाए, ऊपर वाली घंटी जरूर दबाया भैया, तौने हम वीडियो जब डाली तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए। वीडियो भैया पूरा देखा जाया करा, तब पे मजा आए। हाँ, पूरा मजा वही लास्ट में मिले जाए। अंतर मंतर कोदाई के जंतर नेउरा पादे छू काली स्वाहा। ओम कोरोना वायरस आय नमः स्वाहा। जजमान, अब अपने दहिने हाथ के कानी अंगुरी से 10,151 रुपया कोरोना भगवान का समर्पित करा। हाँ? काउ कहा पंडित जी? 10,151 रुपया? अरे यार राजू, पहले तो पंडितवे 11 रुपया लेत रहे। अरे पंडित जी, एक्के लागे इतना ज्यादा रेट बढ़ाई दिहा। 11 रुपया के जगह सीधा 10,151 रुपया। सुन सारे दुल्हवा, हमसे ज्यादा मोल भाव ना कर, हम हियाँ आलू भाटा ना बेचे बैठा है। तैं सारे एग्रीमेंटवा भुलाए गइस का? तोर पोल खोली का सारे? हाँ? अरे पंडित जी, अरे पंडित जी, याद आइगा, याद आइगा, एग्रीमेंटवा याद आइगा। चला जितना कहा था दिया था हम। ओम कोरोना वायरस आय नमः स्वाहा। ओम सैनिटाइजर आय नमः स्वाहा। ओम मास्क आय नमः स्वाहा। ओम ऑक्सीजन सिलेंडर आय नमः स्वाहा। ओम डिटॉल लाइफ बॉय नमः स्वाहा। अरे जल्दी जल्दी चल सारे दुल्हवा, तहूँ दुल्हनिया तनी तेज से चलू। हाँ, मजे मजे चला दिया। हाँ, जल्दी जल्दी सारा फेरा पूरा कर जा। हाँ? टाइम ओवर हुए वाला बा, 3 घंटा पूरा हुए वाला बा। बहिरे पुलिस वाले टाइमर सेट कइके बैठा हुई है सारे। जल्दी करा, जल्दी जल्दी करा। ओम कोरोना वैक्सीन आय नमः स्वाहा। ओम क्वारंटीन आय नमः स्वाहा। ओम रेमडेसिविर आय नमः स्वाहा। ओम सोशल डिस्टेंसिंग आय नमः स्वाहा। हाँ? जल्दी जल्दी करी भाई, नहीं सारे पुलिस वाले आ जाए। ओम चीनी वायरस आय नमः स्वाहा। ओम कोरोना के माई के नाश होई जाय नमः स्वाहा। ओम चीन के माई गदा हालाई जाय नमः स्वाहा। ओम 2 गज की दूरी मास्क जरूरी बाय नमः स्वाहा। ओम कोरोना के मौसी आय नमः स्वाहा। चलो, शादी संपन्न होइ गए। सुन बे दुल्हे, हमार एक बात कान खोल के सुन ले। 2 गज के दूरी सारे बनाए के रखे अपने मेहरारू से। और जाए के सारे 14 दिन की ताई क्वारंटीन होइ जाया। हाँ? ला सीधा पानी हमार नेचर, ला जल्दी हम निकली हम सारे। देखी सारे सिक्की ललो हमार दिमाग, के सारे मुर्गी बनाएन। अरे बनवारी भैया, मुर्गी नाय राजू, तू तो बड़का मुर्गा आज फंसाए दिहा। अरे यार, त तू पंडित आदमी, ज्ञानी आदमी, बुद्धि त राजू तोहरे अंदर कूट कूट के भरी बा। इतना दिमाग लगाए तब जाए के इतना रुपया आज कमावा जाएगा। नहीं सारे, उहे 11 रुपया, 111 रुपया दे के सारे भगाई दिए रहे पंडित का। अब तो जान ले, 6 महीने की व्यवस्था हो ही गए। सही कहा हो बनवारी, इतना सीधा मिला बा राजू, अब तो जान लिया 1-2 महीने राशन पानी न लावे के पड़े, ये सोई जे काम। अरे बनवारी नाम है हमार, बनवारी पांड़े। अरे हो देखा, हो देखा हो बनवारी, वो हमें जान सारे एक ठी पुलिस वाला आवत बा हो। अरे कहाँ, कहाँ? अरे हाँ तो रे, तो सार पुलिस वाला है। हे भगवान, अब का हुए? अरे सारे, यही तहीं से कहत रहे न कि वही गन्ना वन्ना खेते में की पन्नी पन्नी खर चला जाए, लेकिन सारे तै कहिस कि पुलिस उलिस यहरी नाय रहते। अरे सारे, तोरे जाति लागत बा, आज फिर से पेलाई जाब। हे भगवान, बचाए लिया हमें आज, ये पुलिस वाला सारे से बचाए लेते। अरे सारे सुखे ललवा, भागिस ना सारे डराए के, अरे सारे बहुत मारे। अरे बनवारी, हम भाग न पाउब राजू, हमार मेहररुआ मार के हमार गोड़वा ओड़वा तूर डारे बा। हम तोहरे पीछे नहीं भैया, डेराया ना। अरे पंडित नाऊ के जोड़ी तो जनमन से चली आए बा। अरे चला राजू बनवारी, तोहार नाम आहे राजू दूर दूर तक, तुमसे ई पुलिस वाला कुछू ना कहे। तैं सारे अब हमें चढ़ाव ना तैं, हमें सारे पानी में ना चढ़ा तैं। अब तो भगवान ही जाने का हुए। हाँ पंडित, लॉकडाउन में कहाँ घूम रहे हो? अरे साहब, साहब नमस्ते, नमस्ते। नमस्ते गया तेल लगाने। ले बताओ, कहाँ से आ रहे हो? तुम्हें नहीं पता लॉकडाउन लगा है, बाहर निकलना मना है? अरे साहब, बस यहीं जजमान खिया गा रहन, हाल चाल लिए बस। हाल चाल लेने गए थे कि शादी करवाने? झूठ बोल रहे हो। और तू कौन है बे? हम साहब नाऊ ठाकुर। नाऊ और पंडित, इसका मतलब साले तुम लोग लॉकडाउन में शादी करवाने गए थे? साले लॉकडाउन में शादी करवा रहे हो तुम? यहाँ कोरोना से मर रही है साले, तुम लोग शादी की पड़ी है। साले लाठी पड़ेगी साले, तभी तुम लोग सुधरोगे। अरे साहब, अरे साहब, गलती होइ गई। अरे छोड़ा ना साहब जी, सब कुछ लइ दे के साहब निपटा दिया जाए, हम सबका जाए दिया जाए साहब। साले पुलिस वाले को घूस देने की कोशिश कर रहा है। बिना मास्क साले निकले हो तुम लोग लॉकडाउन में शादी करवाने। रुक। अरे साहब, मास्क तो हम रोज लगाए रहे थे, लेकिन साहब वो का है ना कि पान खा के थूकत रहेन तो वैसे भुला के मास्क में थूक देन। ए साहब, वो मास्क फेंके के पड़ा, तो साहब मास्क ले लियो दूसर। अब जाए दिया साहब हमारे सबका, ये फिर गलती न होए साहब, जाए दिया। साले बिना मार खाए तुम लोग नहीं सुधरोगे। रुक जाओ साले, ये लो। अरे माई हो, मार डारत बा, अरे बचावा हो भैया, अरे बचा रे सखैया। अरे बनवारी, हमहू पेलत बा सा। अरे मोरी माई हो, अरे सार बहुत मारत बा। अरे, अरे सार, छोड़ दे, छोड़ दिया। अरे राम हो, अरे मारा सार, मारा। अब ना निकरब बे रे। अरे माई हो, अरे माई हो, ए चल बोला के माई रे, बचा। अरे माई भैया बनवारी, अब हम ना जाए पाउब हो, अब हम ना चल पाउब। अरे यहनी एक चार के चक्कर में पेलाई होइ गए। अरे मोरी माई हो, सारे हड्डियाँ टूट डारे हैं। अरे उठ सारे सुखी ललवा, अरे सारे तोरे नहीं पेलाई भई बा, हमहू क सारे मारे हैं सारे, तैसे ज्यादा तो सारे हमहिन के ऊपर अटैक करेन। सारे पुलिस वाले शायद पंडित का देख के सारे और सारे पेलत हैं, पंडित का सारे बहुत मारत है। अरे जवन भव तवन भव रे सुखैया, चल सारे कौनो बात नाहीं, इतना तो सहनशीलता रखिन का परे सारे। शुक्र मना सारे, सीधा गठरिया उठरिया नाहीं लीन सारे। हम तो यही गठरिया में रुपया रखे रहे रे, जौन नेगवा में मिला रहा। हम तो यह सोचत रहे कि सारे चाहे जितना मार ली, लेकिन सारे हम गठरी न छोड़ब। एक मारा जमोट के एकदम पकड़े रहे गठरी। चल चमड़ी दमड़ी उधरी के तो कौनो बात ही नहीं। सार सीधा पानी नियक चार तो बच गया बा। अरे बनवारी, 20 रुपया में तो सारे इतना पेलाई किहिन, आ तू तो 100 रुपया दिए वाला रहा। 100 का नोट देता तो सोचा काव करते सारे। हमारी जान तो हरेन घूस पाती के चक्कर में सारे और गुस्साए गए, ऐसे और सारे धुलाई किहिन। अच्छा चल सारे, अब गाँव आइ गा सारे, चल चल साले, गाँव में नहीं पता चली चाहिए सब बात। उठ उठ सारे, अरे सारे गाँव में पता चले तो सारे बहुत बेइज्जती हो जाए। ये सारे गा रहे ने वहाँ जजमानी में पेलाई खाए हैं पुलिस के। वीडियो अगर भैया तनिका नीक लाग होए आप सबका तो भैया वीडियो का लाइक कर दिया जा, भैया वीडियो का व्हाट्सएप ग्रुप व्रुप में शेयर कर दिया जा हो। और जे भैया अबहीं तक चैनल सब्सक्राइब करे भुलाए गया हुआ, के नीचे भैया ऐसे ललकी बटन होए, ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जा, ओकरे बाद ऊपर वाली घंटी दबाई दिया जा, ताकि ऐसे मजेदार वीडियो आप सबका देखे के मिले। चलते भैया, नमस्कार।